हम ना राखब हो प्रधान, दूसर मेहरारू आई, बढ़िया मेहरारू लाई, घर फुकनी मेहरारू का मतलब है? इन्हें 1 लाख दइ दे तो एक यहाँ उठा के दइ दे है, अब इन्हें राखे कौन फायदा है? देर होत है, पता नाहीं कहाँ रहि गई है। हे सुनो हो, कहाँ ही हो? का ये चिल्लाए लागे? बैठो। बना खनवा बहिन आए? बनि गवा है। का इतना चिल्लात है? 2 दिन पहले पैसा मांगे रहन, दिहो? अरे पैसा वैसे मोहब्बत है खाली कि हमहू से मोहब्बत होए के चाही? अरे हम पैसा मांगे रहन, दियबे नाहीं करो तो गुस्सा नाहीं लागी? खाना आना टाइम से बनाई दिया करो, भूख लाग जात है, लई जावा करी टिफिन साइड पे यहाँ। पहले पैसा दियते ना है तो गुस्सा लागत है, ना ते नहीं बनाना मन कहा। ओहो, लियो महारानी, 1000 रुपया मिला रहा कलिया, हलो रख लियो। लाओ। हिफाजत से रखियो, पैसा नाजायज ना खर्चा किहो यहाँ वहाँ। हाँ, हाँ, ठीक है, चिल्लाओ ना इतना। चिल्लाई ना? हाँ। देबो खनवा कि नाहीं देबो? हाँ, देब, काहे नहीं खनवा। तू जाओ खाना निकारो, हम आई तो खाई लियो, ओकरे बाद टिफिन पैक कर दो, लिहा जाई। हाँ, हाँ, ठीक। ई नाई कहा थी कि गाड़ी घोड़ा पोंछ दिया करी। बताओ, कलिहे कहेन ना कि एका थोड़े धोए दिहो, शैम्पू लगाए के, नाई धोई। अब बैठ ले वैसे तो कपड़ा मैलाई जाए। अरे महारानी, खनवा आई, कहाँ रहि गई हूँ? देखो वही नाई सुनत ही। आई तो है, चिल्लावा करत हो हमेशा। अरे तो जल्दी अइबो, देर होत है। आई तो है, चिल्लावा करत हो। पैको ना करी का? हेलो। नाही, पैक करो, लेकिन और संझा का पैसा लेके आयो, ठीक है? 1000 में हम खरीद नाहीं लिहे है। तो 1000 दिहन तो का है, कहूँ खर्चा करे के है? खर्चा बहुत है, और हम नहीं जानी था, हम संझा फिर चाही। अरे ठीक है, हमेशा पैसा वही चाही। झोरा वोरा नाहीं रहा? नाहीं रहा। अभी खरीद लावा करो। झोरो खरीद लाई? हाँ। ठीक है, खरीद लाई। अब भुलाओ ना, पैसा लेके आयो संझा। हाँ, हाँ, महारानी, ठीक। कहे रहन भैंस वैस ना लेके, अपना दिन भर रहते नाहीं हैं और हमरे जू के नरक कई दिहे हैं। पानी ना हो, ई ना हो, ऊ ना हो, करे रही हैं। का बड़बड़ाए डारत? हैं? तू कब आई गयो? अब्बे तो। अब्बे आयो है? तो? या जा रहन पानी ना आवे भैंसी खौदी, हम कहे ना कि भैंस वैस ना लेके आओ, लेकिन तुम मनती नहीं। तो हम कहत रहे ना कि शादी ब्याह हो जाए तब यह सब करबो। बहुत कचुआए रहत है। गोबर सोबर यह बहावे के परी। अब करे के पड़त है, का करी? और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कैसे हमार घर और जान गयो? अरे, तुका खरती तो हम पूरे दुनिया में चाहे जहाँ चला जाए, तू घर के बात करत है। के बतावत है कि कोई ना बतावा है, वो सब हम ऐसे पूछत पाछत चला आयन सब। उनका नौवा जानत रहन तोरे ना। हाँ, तो वो पूछत पूछत चला आयन। चलो ठीक है, जाओ, नहीं तो अब कहूँ आए वाए जाए तो आओ, टाइमिया भय बाटे। बा, कुछ ना होई, आवे दे। वो हम आए ना तोरे लगा ना, ऐसे थोड़ा प्रॉब्लम रहा तो कुछ पैसा रखे तो दे। पैसा? हाँ। अच्छा ठीक है, दई के गए रहे, आज हम अपने कामे खत्ती मांगे रहन, लेकिन अब तू आए हो इतना दूर से तो दई दिए भाई। तो कितना कम है? अब जवन तोहरे लगा हुआ दे दियो, ठीक है, हम उतने में एडजस्ट कर लियो। चलो ठीक है, ये इतना रखे रहे ना, लो ले जाओ, ठीक है? ठीक है, ठीक। दिक्कत ना हो। तो खाना वाना खावा करो। खाना वाना खाए थे, लेकिन कमो से फुर्सतिये नहीं मिलत है, तब कहूँ एक बार खाए पाई थे। बा, खोल भैंसिया वैसियन के यहाँ हाँक दियो। और गुस्सा लागत है, लेकिन अब का करी? हाँ, तो ये भैंस वैस कह दो, हम ना चलाए खुआए। हाँ। घरा छोड़े पिछोरवा का करत ही रे? नमस्ते भैया। नमस्ते, के हुआ? हमार भैया हुआ। तोरे भैया के हम नहीं पहचानी थे? अरे, गाँव में रही थे भैया इनके। भड़कौ ना, बुआ के लड़का हुआ। तो बुआ तहार गाँव में ही है? हाँ, गाँव में ही है। सदिया में आए नहीं रहे तो इन्हें देखे ही नहीं रहे हो। कब्बो चर्चा ना किहू। तब का चर्चा करी? अच्छा चलो, खाना वाना निकारो। हम चली थे भैया। काहे, रहते हो ना आज? नहीं, नहीं, रुकबे ना। अरे रुक जाओ, का दिक्कत है हो? थोड़ा देर होते ना, काम है जरूरी। हाँ। और मैं पता ही नहीं रहा कि आप घरा ना आए हो। हाँ। नहीं रहते तब आए। अरे कौनो दिक्कत नहीं भाई, घर के बात है, कौनो दिक्कत नहीं। ठीक है, चलिए तुम। चलो, अच्छा, नमस्कार। चल, चल, खाना दे, चल। तब पैसा वाला है, जौन कहे रहन? अरे कचाहिन की है, खाना पानी दियो तब दी पैसा कि पहले दे दी तुमका? नहीं, मैं चाही पैसा, ठीक है? ऐसे तो बहाना मारा करत हो हमेशा। आओ दी, आओ घर में आओ। बताओ, बरसीन बोए ना, ये साला चौवा से ज्यादा बानर खाए गए हैं। बानर कब से बरसीन खाए लागे हो? कुछ समझ में ना आया। हे, साला। खनवा खा के चला आयो हो, पैसवा दिहो। पैसा नाहीं दिहे तू का? देहो, कहाँ दिहो है? अरे तो लाई लिहो भाई, थोड़े काम में यहाँ जाइत है। तू ऐसा हमेशा बतावा करत हो, ठीक है? कहूँ ई काम बताई देबो, कहूँ ऊ काम बताई देबो, लेकिन पैसा दिए के तोहार मन नाहीं कहत जल्दी। अब करे तो दिना भर रहता ही तो बनरो के नाहीं रखाए पावत ही, एको बरसिनिया तो खाई। तू ही और रखावा करो। पैसा 1000 रुपल्ली दी हैं, वही पे मोल ले रही हैं। घरहूँ कुल काम करो और खेतों में रखाई बब्बे। अरे तो पैसा पे यहाँ चलत हो? तब का मने? ओहो, घर ही में मोल भाव करे कोनो जरूरत है? नहीं, बहरे खाली चला जइहैं दिन भर, वहीं टर्रा मार के करिहैं, और घरे इतना कुल काम रहत है तब नाहीं, और एको रुपया दिए ना कहवन है। और मांग लियो तो इनका मूड़ खसका लागत है। लियो, लियो, फिर 1000 लियो। 1000 में अम्मा खरीद लिए है ये। अरे अबहीं महारानी कल्हे दिया ना 1000 था। तो खर्चा नहीं है? अरे ठीक है, खर्चा है, जानित है कितना खर्चा है, कुल पता नहीं कहाँ जात है पैसवा। गरमान ना तो हमेशा तू, मोड़ हमेशा गरम रही। अरे का बरसिनिया काट के खवाई तो चौवन कहिया, नहीं तो बरर तू सुबेरवा 8 बजे तक रहत हो, नहीं काट के ले जाए पउते हो। तू नहीं काट पइबो? और तू नहीं काट पावत हो? 1000 रुपल्ली दिए, वहीं मार के हम मोल लेहे है। बहुत खतरनाक मेहरारू मिले ही, का बताई, कुछ समझ में ना आवत है हमरे। अटानी छाए के कंप्लीट कर दिया ना, अब बानर के यहाँ रखावत मजा आई। का खदेरू भैया? ठीक है बाबू, का हाल है हो? बढ़िया है, पैसवा लिए आए ना हम। कैस पैसा? कैस पैसवा? लइके फिर भुलाई गयो का? अरे तू लाई लियो यार, एक दुइ दिन का मौका दे दियो। ई एक दुइ दिन का मौका हम ना देबे, एक दिन के मौका लेके गयो और आज कई दिन बन जाता है? 14 दिन। तब? अरे तो गाँव गढ़ी में है, इतना तो कह सकत हो बाबू। ई इतना ना चल पाए गाँव गढ़ी में, यहाँ मुँह काम है ना। तोहका कौन काम है बाबू, मेहरारू लड़के है ये ना तो है। मेहरारू लड़के ने यार, घर परिवार तो है, खर्चा नहीं लागत है घर में। ढेर टर्राव ना, 1500 रुपया खर्ची लाए के मुँह पर मारे दी थे हो। हाँ, तब लेके आओ दियो, मुँह पर मारे दिया था तो। इतना कुल भिंडी बुआवा रहा, कुल खराब हो जात है। कही था लाओ दवाई ववाई छिड़क दियो, लेकिन ये काम ये आदमी जो सुने। हे। का हुआ आई हो? पैसा दे दे तो। कस पैसा? 1500 रुपया। हमरे लगे पैसा कहाँ बाटे? अरे दुइ दिन मिलाए के तू का 2000 दे तो 1500 नाहीं दे सकती हो, गरज फंसा है हमार। फंसा वही, हम तुमसे और मांगबे रहे ना, हमारे इतना खर्चा है पैसा का। तगादा आवा है, एक मिला लिहार है, सार रात है मोहरवा पे यहाँ बैठ के। वो चाहे जहाँ से जाओ दियो, हमरे लगे पैसा वैसा नहीं है, ठीक है? 2000 रुपया दे रही है तो ओका यहाँ वो दोबारा मांगी है। एका कुल लाई देखा बाटे कि लाई दवाई ववाई छिड़क दी। हाँ तो छिड़क देबे, जाओ पैसवा ले आओ। नहीं बा, हमरे पैसा कही था। कहाँ चला गए भाई, 2000 दिहन ना तू? खर्च होई गए, तुहाँ बताई दी कहाँ कहाँ खर्च होई गए। हाँ बताई दो तू, गिनाओ कहाँ खर्च होई गए। मेकअप का सामान लेके आयन। हाँ। और कुल सामान घटा रहा लेके आयन, का का तू गिनाई दी? हरदम पैसा पैसा मांगी हैं, 2000 दे दी हैं तो के मांगी हैं। पैसा लावे गए कि कहूँ गए हैं, लागत है बैंक हो गए उठे। भैया। हाँ। पैसवा यार, ले ले तू चार दिन बाद बाबू। टर्राई का तो बहुत कस के गया रहा कि तहार लाके ही लागे मुँह पर मारे दीते हम। अरे समझा करो, नाय है यार मौके पे यहाँ पैसवा। तब नाय रहा तो वही लागन बताई दे, तो कोनो जरूरी रहा ना एटीट्यूड दिखावे के यहाँ कि लागे मुँह पर मारे दीते। अरे भैया हाथ जोड़ी थे बाबू, चार छह दिन का मौका दे दो, हमें दे दे पैसवा तहार। चार छह दिन के? हाँ, भाग ना जाबे कहूँ यार। हाँ। जाओ बाबू, आए, बेइज्जत ना करो। जाई तो, लेकिन चार दिन के बाद हम फिर अइबे। अरे चला आयो, नहीं तो हम गूगल पे कइ देब बाबू, तू का आवे परबे ना करी। ठीक है। और जाए तो गाँव में यहाँ चिल्लात ना जाए भाई कि हमने पैसा दिहा रहे। चलो ठीक है, और का तो। हाँ। ठीक। बचा लिहन भैया अपने आप के यहाँ कौनो नियत। लेकिन ये पैसवा गवा कहाँ यार, 2000 दिहन ना, एका कहती पैसवा ही ना आई है। मेकअप के सामान 2000, कुछ गड़बड़ लागत हमें भाई। कहाँ गए कुल लड़के, नाय देखाते भैया, बिटियो नाय देखाती। खुशबू। हाँ, बप्पा नमस्ते। खुश रहो, बैठो। कहाँ रहे हो? अरे यहीं कुछ काम करत रहन। और कब आए है? अब्बे ऐसे ही चला आए, तोरे मम्मी कहिन कि चला जाओ, हाल चाल ले आओ। हाँ, हाँ। तो हम कहेन ठीक है, घूम टहरे आई है। अच्छा, ठीक है, बैठो बप्पा, पानी वानी ले आई। बैठो, परेशान ना हो, पानी वानी अब्बे रास्ता में पिए हैं ना तू। अरे ले आई, बैठो, ले आई पनिया, कितना देर लागी लावत। नाहीं मानत ही बिटिया। हले पनिया। बस रहे दो, रहे दो, ज्यादा पानी दूर से आयो है। और बताओ, घर का हाल चाल कैसा है? ठीक है। और अम्मा का हाल चाल ठीक है? सब केहू ठीक ठाक है, तोहर बहिनियो ठीक ठाक ही। हाँ, हाँ। और अपना तो कामे पे गए हुई? हाँ, कामे पे गए है। अच्छा, और कौनो चीज के दिक्कत तो नाई है? नाही, कौनो चीज के दिक्कत नाई है। चलो ठीक है, तू सुखी रहबो तो जान जाओ, हमरो सबके जुआन रही कि हाँ चलो बिटिया कम से कम ठीक ठाक रहत। नाहीं, नाहीं बप्पा, कौनो चीज के दिक्कत नाई है। तो अब तो टाइमियो होइगा होई आवे वाला उनके? हाँ, हाँ, आवे वाला टाइमियो होइगा बाटे, बस आइ जइहैं 1-2 मिनट में। अच्छा। तब बप्पा हम कती कुछ लायो नाई है? ओ, उ तो भुलाइन गए रहन, लाइब काहे ना। देखो, जौन तुम्हें बचपन में ज्यादा पसंद रहा, हाँ, हाँ। बड़े मुश्किल से एक ठो पायन है, लेकिन हम कहेन चलो यक्का ठो दे दिया बिटिया के, यहाँ कौनो जरूरी है बोरा बांध के ले जाई। हाँ, देखी। अरे, अमृतवा, ये तो हमार बहुत फेवरेट है। तो यही लिए तो हम एक ठो लड़का के चढ़ाए के तुरायन है, अब अपना चढ़ी नहीं पाई थे। हाँ, रास्ता में तुरायो है। अरे, वो कुल ना पूछो, रास्ता में का है, जौन खेतवा पिछवा वाले खेतवा में यहाँ हाँ, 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 अमृतवा लाग। लाग है, वही में की हुआ है। ये बहुत मीठ हो, ये बहुत मीठ रहा। मिठाई उठाई ना लायन है, एका खातिर ना गुस्सा आयो। अरे चलो ठीक है बप्पा, कहूँ दूसरे घरे थोड़ी आ है। अरे बप्पा, पहले। खुश रहो ये आ गए तो। कब आयो? अरे अब 10 मिनट भा होई आए हो। हाँ। और कहाँ कामे पे रहे हो? कामे पे रहा भाई, कि हम जानत हो भाई, रोजी रोटी खरती दौरा। नहीं, नहीं भाई, मेहनत तो करही के परी भाई। जब देखो घर परिवार होई गए तो भाई मेहनत तो करही के परी। हाँ। पानी वानी दियो? तब का, पानी वानी दिहन। पियन, पियन भैया, परेशान न हो। और हाल चाल? सब ठीक है। चलो पप्पा खेते घुमाए लाई। कहाँ खेते होते लइके जात हो बहिन का? आए ना गोड़ ओड़ पिराए लागी कि नहीं? अरे गोड़ का पिराए लागी, बगलिया खेतवा में यहाँ घुमाए लाई। तुरंत खेतवा में लइके जात हो। चली थे, बैठो 2 मिनट, काहे परेशान हो बाबू, तू तो हड़बड़ान हो रे, आए हो तो हो पानी दाना कइलो तनी भर तब चला जात है। अरे ठीक है, थोड़े दू ठो बात करे के रहा आपसे। ओहो, बात करे के तो हम कहाँ जुरते जाई थे, 10 मिनट ये नहीं बात कर सकत हो तू? को खेतवा में बतिया हुई का? हाँ, हाँ, बताओ, बताओ, काहे? खेतिए के बारे में कुछ पूछे के कि भाई देख लियो, गोहूं केस लाग है, खाद मार दी कि ना मार दी। अच्छा, अच्छा, अच्छा। अब उतना ना जानकारी अभी खेते बाड़ी में है, तो अब बप्पा पुरान आदमी है, जानत तो है। अरे, दिन भर बहरवा में दौरा रहबो तो का पता चली? वो महान का बात है, चलो अब देखे ली थे। और तबीयत ठीक रहा था? हाँ, सब ठीक है बप्पा। और बताओ उनके? हाँ, सब घर के परिवार सब ठीक ठाक है बाबू, बिल्कुल टेंशन लेके नहीं काम अम्मा है। नहीं पूछे, सालिक पहले पूछ लिए। ओहो। अरे, फर्ज है उनका पूछे के भाई, भुलाई गए। देखो, इनके अम्मा कहिन कि चला जाओ बिटिया के यहाँ घूम टहरी आओ, तो हम कहन, हाँ, काफी दिन हो गए रहा भाई, जाई घूम टहरी आई। अरे, तो ओका तो भाई आवा जावा करो, कौन दिक्कत है? तू ही सब ना आवा जात हो तो का करी हम? तू कई चक्कर हमरे खियाँ आयो भैया? बप्पा इनसे कह दो, जाओ चला जा, तो कहिए, मैं का करे जाई? हाँ, हाँ, ऐसे भाई। ये घौघिया ली है धई कर। नाय मौका लागत है, देखा थी छुट्टी मिला थे कामे से। अरे तो छुट्टी निकारा जात है बाबू, और ये जिंदगी में केका छुट्टी मिला है बताओ? आइब, आइब, अब आइब, कौनो दिक्कत ना है। अच्छा। तो लोग तो खाना का व्यवस्था करो और पूड़ी उड़ी बनाई दो, बप्पा को खा लेके आओ। और जल्दी लेके आयो। हाँ, हाँ, आओ। बप्पा। हाँ भैया। हमें एक बात ना समझ में आवत है। अरे पूछो तो, हम बैठा ना हन समझावे खातिर। कवन खेती किसानी काम है बाबू? खेती किसानी की बात ना रहा, वो तो हम बहाना से आपका लेके आए हैं। ई काव? मेहरारू हमरे, तहार बिटिया। हाँ, तो का भा, कोनो गलती किहिसी? गलती किहिसी कि उन्हें अबहीं परसोइहाँ 1000 दिहन और कलिहाँ फिर 1000 दिहन। अब मांगे लागे नहीं मिला, तगादा चलावा मांगे, 1500 रुपया मांगे लागे, कहीं पैसवे ना है, कहाँ चला गए पैसा? भैया देखो, ई बात तोहार गलत है, सभे अपने परिवार के दियत है, तो ऐसे मांगत है। अरे मेहरारू का आदत होती जल्दी कबूलत नाहीं ही। कबूलत नाहीं ही? हमें कुछ गड़बड़ लागत है बप्पा। अब देखो, एक बाजी कहो हम बर्दाश्त करें, दोबारा ना बर्दाश्त कर पाइबे का बताए, जिसे तू कहा का चाहत हो भैया का बताओ, मने मोहारे बुलाए के बेइज्जत करत हो हमें? बेइज्जत नाहीं करित है, तू समझे कोशिश नाहीं करत हो, कहाँ खर्चा हो जात है 2-2 हजार रुपया दुइये दिना में यहाँ? अरे रहा हुई कोनो काम धंधा, खर्चा होइगा हुई। कौनो सर सामान लौती तो ओका हमहू तो देखी तखिया से, जब कुछ अइबे नाहीं की तो कहाँ चला गए पैसवा? अरे लुकवाए धरे होई, कोनो चीज उज लेबे होई, तब एमहन कौन बड़ी बात ही हो? अब अपने परिवार से के लुकवावत है और चीज बरन लेक होई तो हम्मे बतावे, जौन 4-5 हजार और लागे ओका लगाए के हम लई दी। अरे भैया, ई कौन बात करत हो? वह देखो, आज तो लोग हमरे मलकिन के देख लियो, अबही बुढ़ौती में यहाँ उन्हें रुपया लुकवावे का आदत ही, हमसे नाहीं सही सही बतौती। हम्मे तो कुछ गड़बड़ लागत है, का बताई हम, समझिन में ना आवत है साला। अरे परेशान ना हो, कामे आई तोहरे रुपया, कामे आई हो, धरे उठाए होई ना बताइस होई। तब जा बप्पा, घरा पे हम आई थे, थोड़े काम है खेतवा में ही हम्मे। परेशान ना हो, खैर हम पूछ लेबे, ऐसन बात नाई है, लेकिन शक ना करो भाई, कोनो बात ही कही है, ठीक है? अरे हम कहाँ शक करे जाए थे। अच्छा ठीक है, हम खेतवा में थोड़े काम है, कई के आई थे, घरा चलो खाना वाना खाओ तो का है? बस यही इतने खातिर बुला के लायो रहा। अब यह इमरजेंसी रहा, हम कहेन बताई दी जानकारी, तुहू कहिया रहा है। अच्छा चलो जानकारी होइ गए है, अब हम पूछे ली थे। हाँ चलो खाना वाना खाओ, हम आई थे अब। बात तो भैया सही कहत हैं, एकर आदत तो पहिले से खराब ही है, का तो हमें पता करे के पड़ी कि भैया सही कहत है कि नहीं। रुपया तो देते ही हैं भाई, कमात हैं तो रुपया तो देते हैं, तो खर्चा कहाँ करत है, का हमें पूछे के पड़ी। तो अब चलित हैं। जात है बप्पा। तब का करी, हियाँ रुक के का करब भैया, कौन काम है? अरे रुकते हो एक दिन। अब तोहरेन खैर रुके के रह गवा है। हाँ, अरे पहिले जमाना वाला उहे लेके चलत हो। देखो गंवई मनई हुई तो गाँव वाली तो भाई कुछ सोचा ही पड़ी, लेकिन एक बात बताओ। का? भैया हमसे कुछ शिकायत करत रहे। कौन शिकायत करत रहे वह? कौन शिकायत करत रहे? अब कौनो शिकायत वाला काम किया होबो तब तो आदमी कही। बताओ कौन उनके गलतियाँ नजर आवत है हमरे में? रुपया तुहें दिया थे कहा? हाँ, दिया थे तो। तो रुपया का करत हो कुल? खर्चा करी था और का करी था? बियाह शादी कई दिया ना, बचपना छोड़ो, ठीक है? काहे के मतलब है, समझत हूँ बात कही है। अब इतना ऊपर फट्टू अगर खर्चा करबो तो बेचारा अकेले कमवैया का करी? अच्छा, समझन बतिया जोन कहत रहा वही है। एक बात बताओ, रुपया मांगिन रहा तू से, तब तू नाई दियो का, क्यों रुपया कहाँ तो खर्च किया? होइ गया रहा तो का करी? अरे तो ऐसे कैसे खर्च होइ गया? उनसे तू जबरदस्ती बतवा सको तो हमसे बतवाबो तो दू झापड़ मारब, एका बताई दी थे। अरे उ कुल बात ना है बप्पा। सुनो। देखो शादी ब्याह होइ गया तब से उ कुल बात ना है, ओकर हमार कोनो लफड़ा ना है, ठीक है? अब तो सुनबो ना करी, एका बताई दी थे। देखो हुआँ जौन गलती किहू, जौन किहू, अब हियाँ हम ना सुन पाई। अगर हियाँ कहूँ नाक कटा ना तो तुहें हम बालिन दिए, एका बताई दी थे। ऐसन कोनो बात नाहीं है, ठीक है? तो एका कान खोल के सुन लियो, अभी दोबारा हम सुनी ना, जौन पैसा दिए ओका सरीज के रखे रहो, ठीक है? आधी रात पछलहरा कामे आवे। का बप्पा, जात हो? हाँ, जात रहन भैया, तो कहत रहन अपन ख्याल वाल रखो। तो रहते ना आज? नाही भैया, अब हम रुकब नाही आज। हाँ, चलिए अब अपने घरे। हले रे, 5000 है का धई दे तो संभार के रखे। तो कहूँ बहाई थे का? हाँ, तो हमेशा आके हिसाब से रखा करो, जैसे देखो तो इहर उहर धई दो, भूल भटक जाओ। पैसा क्यों नाहीं भुलात बप्पा आजकल, ठीक है? चलो ठीक है, और ख्याल से रहो, ठीक है? हाँ, ठीक है। और जौन समझाएन ओकर ध्यान रखियो, दोबारा ना सुनी। तो रहते हो आज? चली थे तब भैया। अरे तो चलो पहले। ठीक। खुश रहो, खुश रहो। नमस्ते। फिर वो जल्दी चला आयो। अब मौका लागी तब आई भाई कि रोज तोहरेन खिया बैठा रही आई के। अरे भाई, मौका लागे तब तक घूम जावा करो, कौन दिक्कत? हाँ, हमरे घरे तो काम है नहीं भैया। अरे काम धंधा कई के जब मौका लागे तब घूम जाओ, तो रिसियाए लागे बप्पा, ये है थोड़ी। चलो ठीक है, जाइत हैं। जाओ। और सही से रहो सबे। हाँ, हाँ, सही रहा जी। नवा लइ लियो भैया। का करिए, बुढ़ौती में नवा गाड़ी चलाई कि पुरान? फोन लगा के बताइ दे दादा कि आया नहीं। हेलो, हम आए नहीं, तोरे टंकिया पे यहाँ हन, आओ ही। जल्दी आओ ना, कोई आए आ जाए। ठीक है, ठीक, ठीक है, जल्दी आओ। ये आधा घंटा होइगा, केतना टाइम इन्हें आवल लाग जात है दादा। अब कौनो आइ जाए बस हूँ में हो, ना होला ये छत पे बैठ जाए, कौनो देख ना पाई, यही चढ़ के बैठ जाए तो ठीक। कौनो देखत तो नाहीं दादा। वाह, टंकी एक लगा बोलाए रहे तो के फिर कौन कहाँ चला गई? टंकी में तो नाहीं समाई गए। ला फोन में लगाई ली। हेलो। हाँ। कहाँ बाटे? हमें बोला तो के अपना पता नहीं कहाँ चला गए। यही तो हन यहाँ दे। कहाँ है? या ऊपर ताको, या। वहाँ तू काव करत हो दादा? यही हम चलान, कोई देखे ना। रखा, उतरित। जल्दी से आओ, चोरी लुका कइ के आए थे तो वहाँ जाके चढ़ के बैठा थे। देखो ना, गिर उर पराओ। अरे गिर जाब तोहरे चक्कर में तब्बो कौनो दिक्कत ना है। का हाल है? ठीक है। ये आधा घंटा लगा दियो यार, हम कहन कि कौनो यहीं देख ले, हम तो छत पर चढ़ के बैठ गए ना। नहीं तो नीक करो। और बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कहाँ गए तोहरे मालिक? गए है कामे पे। कामे पे गए हैं? हाँ। अच्छा। कौने काम से बुलाए रहे? एक ठो बहुत जरूरी काम रहा। बताओ कमवा। वो मोटरसाइकिल एक ठो निकाल रहे हैं ना, तो थोड़े पैसा कम पड़त रहा। तो अब कमाए माई लियो, ठीक है? हम यहाँ रही थे, बोल जाए थे कि नहीं बोल जाए थे, हमसे पैसा के हिसाब लियत हिन। नहीं देबो? अब तो यह मेर कह दिए थे। अब ऐसा बात बोल दिए थे कि दिए बिना रही नहीं जात है। तब रखे हो, दे दो, हमसे ले लियो ना, हमरे होई तब। तोरे पता नहीं कब होई, अब अपन खर्चा चलावा करो, ठीक है? वहाँ रहन तो चलो, अम्मा बप्पा दियत रहिन तो दे दियत रहन। अरे अच्छा ठीक है, अब दे दो, हरदम ना कहबे और का। कितना चाही? 10,000 चाहत रहा। 10,000 हमरे लगे नाई बाटे। हाँ। अभी ये टाइम पे हमरे 5,000 बाटे, हम इतना दे पाए तुम्हें। हाँ, तो 5,000 दे दियो, हमार कमाओ तो चले। तो रुको, जाई घर से ले आई, हम नाई जानन पैसो खतिया है। ठीक है, ठीक, ले आओ। ले आओ, नाई 10 सही, पाँचे सही, खर्चवा तो चली। हेलो, ले आए। लाओ। ए, मोबाइलिया वोबाइलिया में सेफ्टी लगा के लावत। तब चोरवा के लेके आना, बा केहू देख वख लिया तब। ऐसे यहाँ कुल ना आवा कर, अब केहू शक आए तो। अच्छा, अब ना आइबा और का। हाँ, आपन खर्चा आप चलाई लिया करो, ठीक है? ओमे जल्दी दे दियो पैसवा। ठीक, ठीक। संझा का आवत हिन तो हिसाब लियत हिन वह। ठीक है। अरे, तब तोहरे पास बहाना कमी है, चाहे जौन बताई दिया करो। नहीं, हम हमेशा हमेशा बहाना नहीं और झूठ नहीं बोल पाए, ठीक है? ठीक है दादा, ना बोल पाए, ठीक है, जाइत है, हाँ? हाँ, ठीक है। ठीक। गोहूँ सींचे लायक होइ गए, जेबी में पैसा हइये ना है। मुसीबत आवत है तो चारों तरफ से आवत है, का बताई। कलुआ के लगे फोन लगाई, होइ सकत है सींच दिए फ्री में यहाँ, तब बाद में दे दे पैसा कौड़ी। हेलो। हेलो। नमस्ते कल्लू भैया। नमस्ते भैया, बताओ। अरे वो गोहुआ हमार सींचे लायक रहा तो सींच देते हो। अरे भैया, तोहार गोहूँ के सींची यार, तू पैसा वैसा देते ना हो। अरे दीत है भैया कल्लू, थोड़े मजबूरी समझो यार, मौके में ना आए है, लई लिहो दुई चार दिन में। दो मर्दे, तू ऐसे कहत कहत यार हमेशा साल साल भर टार दिया तो कहा तो लई लिहो, लई लिहो यार, ये कोनो तोहार तरीका हुए हो? अरे ना सींचे के होए तो साफ जवाब दे दो कि हम ना सींच पाई। तो गभोत का है यार, मान के चलो नहीं सींचे के। अरे सींच दो बाबू, मजबूरी समझो हो। नहीं, नहीं, इतना भौकाल दिखाओ को तो अपन इंजन खरीद लाओ। अरे ठीक है यार, तोहरे इंजन से कितना दिन सींचब, हम खरीद तो लेबे करब, रखो फोन। अब दोबारा फोन ना किहो। हैं? मूड खराब कर दिस, इंजन है ना लेके आई पाइब हम। पुराने धुरान लाइब, लेकिन लाइब इंजन तब्बे हम गोहूँ सींचब अपने इंजन से। हे, हियाँ आओ रे, हियाँ आओ। का हुआ? बाहर हूँ नाई देते हो। कौनो जरूरी है कि चार लड़कन के यहाँ बटोर लो, कुरकुरे खवाओ, तब जब उसियारा हो जाए तब बाहर झाड़ू लेके दिना के बटोरत है, के बटोरत है? तू बटोरत ही और का? अच्छा, हम लड़किन के बटोर का का करब? तू बटोर बटोर लावत हो कि हम बटोरी थे? तू बटोरत ही, पंचायत करत ही, आए के यहाँ दोपहरिया में यहाँ बैठ के बगिया में। अच्छा। हाँ। तो तू जात हो बहरवा पंचायत करत हो वो? हम बहरवा पंचायत नहीं करे थे, वो सब बात छोड़ो। कल्लू के लगे फोन लगाए रहे तो कहते कि हम सींच ना पाइब गोहूँ तोहार। तो हम का करी ओमे? तो पैसवा जौन दिहन ना 5,000 दे दियो, पुराने धुरान मशीन खरीद के लाए घरे कई दी। हम्मा तू कौन पैसा दिहे रहे हो? 5,000 दिहन ना रहा। आ तू दिन में पी लिहो का? कहाँ पी लिहन? दारू के पिए हैं तू का? मुँह देखो। हाँ, तब तू कहा तो पैसा दिहे रहन, हम्मा कौन पैसा दिहे रहो तू? अरे तुम दिमाग में जोर डालो, याद करो जब पप्पा तहार आए रहे 5,000 तू का ना। हम्मा पैसा वैसा नहीं दिहे रहे भाई, हमसे चिल्लावा ना करो, जाना, जानो कि नहीं? अरे 5,000 के बात है, 100, 200, 1000, 500 के बात नहीं है। जब हम्मे एको रुपया दियबे नहीं करे तो हम कहाँ से दे दियब तुहें? बप्पा तोहरे आए रहे तो 5,000 नहीं दिए ना? पता नहीं कहिया दिहे रहे, हम नहीं जानते हैं। अरे हो देखो, कहते कि दियबे नहीं किहो है। पी ली हैं दिने में तो कही हैं पैसा जोरी हैं। अच्छा ठीक है, बलाई थे बप्पा तोहरे, और हम बहुत होई गए, बहुत तहार हाँ, जा बलाई लियो, जाओ। नमस्कार प्रधान बाबू। नमस्कार, और का हाल है भैया खदेरू? ठीक है, घरा गए ना तो मिलबे नाहीं किहो। का भे, कौनो काम रहा घरा? कौन काम रहा? हाँ, काम रहा थोड़ा। कहाँ चला गए रहा? अरे गए ना बलराम। हाँ। ब्लॉक काम रहा ब्लॉक, हाँ। अच्छा, अच्छा। तो हम ई कहत रहेन का? कि मेहररुआ हमार समझ में ना आवत ही। ई काहे, का कह दिया? इतना बढ़िया मेहरारू तो ही यार। ठीक ही, लेकिन ओकर कुछ कायदा नाहीं समझ में आवत है, तो थोड़े पंचायत है हमरे घरा। अच्छा। हाँ, बुढ़ऊ के अपने बुलाए हैं ना, आपो चला आओ। हाँ। और एक आध जन का गाँव के बुलाई लेबे, नहीं तो फिर तू काफी हो, का करे के है? हाँ, ठीक है, दिक्कत ना है तो चला आइबे, लेकिन का कह दी, कुछ बताओ खुल के ना। अरे, पैसा कौड़ी वका दियो ना। हाँ। और जायजा मांगा तो उ दइन नाहीं पावत ही, पता नाहीं कहाँ खर्चा करत ही बाबू। 5-5 हजार, 10-10 हजार से घूट जात ही, कहती कि हमें देबे नाहीं किहो, ई कौन आदत हुए? हाँ, तो और का, मने इतना मेहनत से कमात हो तू, और गायब कइ देती पैसा वै? गायब कइ देती, यही खरती तो हम ज्यादा परेशान हन। तो आओ घरा, ठीक है? और हाँ। बुढ़ऊ के यहाँ अपने हम बुलाए लिए थे। ठीक है, ठीक। हाँ। ठीक है, दिक्कत ना है, हम आए थे घर, आए तो। हाँ, ठीक है। ठीक है। प्रधान का तो बताए दिहन है, बुढ़उओ का अपने बताए दिही लागी, बवाले खतम होइ जाए। हेलो। हेलो, हाँ भैया। नमस्ते बप्पा। नमस्ते, का हाल चाल? हाल चाल सब बढ़िया है। कहा रहेन, घरा हमरे चला आउते हो। घरा चला आई? अरे भैया, वही जना आए तो रहा भैया, फिर मौका लागी तब चला आई। अरे हाँ, तो मौका लागी तब चला आयो, लेकिन अब इमरजेंसी होइ गए ना, थोड़े जल्दी चला आओ। ये का मतलब, घर परिवार ठीक ठाक है सब? घर परिवार सब बढ़िया है, अइबो तब जानिन पइबो। आओ चला आओ हमरे घरे। अरे भैया, फोनवे पे बताई दो, कौन इतना इमरजेंसी आई गवा? फोने में नाय बतावे लायक है, नहीं बताए न देत फोने पे यहाँ। मजबूर कइ दिया थो। अरे देख लो, मतलब सब ठीक ठाक है, कवन बात है? सब ठीक ठाक है, आइ के अपने आँखी से देखो और समझो का बात है, तब समझ में आई। आओ। अच्छा, तब तो आवे के परी भाई, जब आँखी से देखे वाली बात ही तब तो आवे के परी। ठीक है, हम रखित है। ठीक है, रखो। बताए दिहन है, देख लिए, कुल झंझटे खतम कइ दी। प्रधान कहाँ रहि गए भाई, ना आए, बताओ, उन्हें तो आए जाए के चाहत रहा। आओ, आओ प्रधान, आओ। और का हाल है जी? ठीक है, बैठो। टाइम लगाई दिहो। अरे तो टाइम तो लगबे करी, का और काम रहा था ना। का रहा, पंचायत है, केउ देखाते ना है। अरे तो पंचायत हम कहा कि तू हइये हो। हाँ। और बुढ़ऊ के अपने बुलाए में आवत है, पंचायत होइ जाई। तो वनहू तो अभी ना आया। वह आई। आए तो गए। दे राम काका। पहले ही से। खुश रहो। का हाल है? इतना अर्जेंट काहे बुलाए भैया? अर्जेंट वाली बती है तो बुलाए तो परबे करी। मने कवन इतना पहाड़ फाट पड़ा जो इतना अर्जेंट, बताओ? हम खेते में रहन, खेते में से भागत आयन है। अब देख लियो, तोहरे बिटी। तू के हो भैया? प्रधान। अच्छा भैया, जय राम। प्रधान हो मौके पे यहाँ। हाँ। आपके बिटिया के जौन है कारनामा हम इतना न सह पाइब। अब का कहिसु भैया? पैसो वाला तू का हम समझेबे के ना एक बाजी, घर आयो रहा तब। अरे तो ओका हम डांट दिहन रहा हो। तो डांट दियो रहा तो सुधरिन कहाँ? ओकरे बदिया में यहाँ जो 5000वा दिहन नहा तोहरे समनवा। हाँ, रुपया कुछ दिहो रहा को तो देखा ना। 5000 रुपया दिहन नहा, कहबो किहन नहा, समनवा दिहन ना जब आपका मतलब पठवे आए ना। हाँ, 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 5000 का नाव लिहो रहा। अच्छा, हमें ई बताओ, ऊ मेहनत मजदूरी करत है, जानत हो अच्छा से, अकेल मनई है, तो पैसा कमाए लेके आवत है, उनके भरोसे उन्हें दिए थे कि धरे रहो, हमें काम लागी तो दिहो। हाँ, अब वह पैसा पूरा गायब कइ देती, हफ्ता 10 दिन ना हुआ था, 2-4 हजार, 5000, 10,000 गायब कइ देती, ई कौन नियम हुआ? ना, ई तो गलत बात है, लेकिन भैया बात रह गई मेहनत मजूरी वाली। हाँ। कि मेहनत मजूरी तो हमरो सब करी थे भैया। अरे ठीक है करत हो, लेकिन पैसा का काम लागी तो कैसे मांगी, बताओ। अच्छा, तो हमन कौन बात है, बुलाओ, पूछ ली तनी दुई बात, हमन कौन बात है? हाँ, बुलाओ, मुँह पर पूछे, का दिक्कत है? हाँ, तो पूछे, ओमन कौन बड़ी बात? ना, ई गलत है, ठीक है? जैसे तोहरे भरोसे बैठा है तोहार मर्द आदमी, तो ओका तू भरोसा जताए रखो, ठीक है? आवत ही, पूछो। का हो चिल्लात है इतना? यहाँ आओ। नमस्ते बप्पा। नमस्ते। ई बताओ, का? वही दिन हम तोहे डांट के गएन रहा कि रुपया पैसा फालतू ना खर्चा कीन किहो, हाँ? तो हम कहाँ खर्चा करीत है? देखो, अचानक अर्जेंट हमें फोन करके बुलाइन ही है। ये ऐसा है, ये है, हमेशा हमेशा हमें बदनाम करत है और केहू नहीं। अरे तो तू पैसवा खर्चा करत हो तो केका बदनाम करी, दूसरे गाँव वालन कहिया? दो रुपल्ली दी है ना, वही में मार के चिल्लाए रही हैं। अच्छा चुप रहो, बताई। कुछ रुपया दिहिन ना, ये तो का किहू रुपया? खर्च होइ गया और का? कहाँ खर्च होइ गया, वो तो बतइबो। अब होइ गया, तुम्हें कुल का पोल बताई? बिल्कुल बताओ। होई गा होई तो बताओ भैया, 1000-500 हम दइ दी हो। 1000-500 के बतिया ना है, 5000 के बात है सीधे। 1000-500 के बात हो तो हम कुछ कहबे ना करी। कहाँ चला गए 5000वा? खुशबू, तोहार आदत ही खराब है भाई, ये चीज हम बर्दाश्त ना कर पाएबी। बताओ, बेचारा कौनो मेर मेहनत मजदूरी कइके तुहका दिया था, तू इतना रुपया कहाँ खर्चा करत हू? कहूँ नहीं बताई बप्पा, जौन उ रहा नहीं बुआ के लड़कवा, वह आरा मांगे वही दइ दिए रहे। का नाम, काव कहा थी? अब कहत ही नहीं, का बताई, खर्चा लाग रहा था, होई गवा, लेकिन अब डांट देब ना, दोबारा खर्चा उ करिहें भैया। तो अबहिन एक दाईं तू डांट के गयो रहा, भुलाई के वह समनो तोहरे कहा थे, डांट के गयो रहा। तो शुरू से जैसे अब वो खर्चा किया ही भाई, तब इतना जल्दी तो सुधरी नहीं। देखो बप्पा, अंधेरे में यहाँ ना राखो, जौन कहिन ही कनवा में है, वका बताओ, काव कहिन ही? काव कहन है, चिल्लात है तू? ऐसे ढौका थी है। तनी हिसाब से बोला करो। तो ऐसे वो चिल्लाता है तब का, पैसा दिहे ना, 2 रुपल्ला दिहे हैं, तो का कहिए कि हिसाब दियो का बैठ के। तोहार बिटिया हुए में आड़ के आवे, 5000 कहाँ खर्चा किए, बतात काहे नहीं है? हाँ, बात तो सही है भाई, बताओ, हमरे सामने की बात हो, हमरे सामने दीस रहा भाई, वही दिन हम जात रहन तो हमरे सामने तुहूँ बप्पा वनही सथवा रहत हो, वही वर रहत हो खाली। नहीं, जौन बात सही है, वो बात पर बात कीन जाई भाई। हमरे सामने रुपया दीस, ओकर तो हिसाब हम तो उन्हें ना बताओ, हमें बताओ। बताएन, वो जौन कनम बताएन, उहे हुए। कहाँ खर्चा किए, बतइबो? कुछ नहीं भैया, हम जानित है। जानत हो तो फोन लगा के बुलाओ, जहाँ पैसा अरे, केहू का कर्जा दे दिहिन ही भैया। तो फोन लगा के बुलाओ, कर्जा दे दिहिन ही ना, ये कौन बात भवा? बुलाओ, देखिए, ओका सारे तू कर्जा का करे दे दिहू, झूठ है। कर्जा दियत घूमत ही ऐसे। तो के हुए कर्जा जे गाँव वाँव को कि मतलब नात रिश्तेदार? तू से इतना काहे मतलब रखत है? वो हम समझ गए कि एका दिहिन ही बाबू, समझी थे कुल। का समझ गए भैया? अरे, अब उन्हें बुलाओ तो बताई। उनके मन में हमेशा गलते चलत है। तो बुलाओ तो। हेलो। फोन लगाए। चला, ई काम बाटे घरा थोड़े हमरे। हाँ, ठीक है, आओ, जल्दी से आओ। ठीक। हाँ, मैं आज ना हो का हुआ, हमसे नहीं कही पाइन रहा रुपया खातिर, हियाँ चला आए खाली बवाल करे। तो ई के हुए जेका पैसा दीन, जानत हो ना तू? ना, हम नहीं जान बाबू। अरे, गाँव में की होए तो सोचिन हुई, हमें डरात हैं सारे कुल लड़के होए तो कहिन हुई कि जाई उनकी बिटिया से मांग लाई। आवे दो अब्बे, दूध के दूध, पानी के पानी होइन जाई, पहुँचे तो दियो उन्हें पहले। तो ई कौन मेर गाँव वाला हो, मतलब तू नाहीं जानत हो, खाली वो नहीं जानत। हाँ। कहाँ रह गए रे, अभी तक नाहीं दिखाई पड़ा, आधा घंटा हो गया फोन किया। या देखो, आइए तो। का हो? का हाल है मामा? यार खड़ा हो पहले। जय राम। जय राम। बप्पा, एक दिन ई और घर आवा रहा हमरे। कहो। हाँ, तो का भा घूमे टहरे चला है? घूमे टहरे मने तू हमसे पूछे के चाही कि नहीं पूछे के चाही हो? का तोसे अब हम कहूँ पूछ के आइब जाबे? तोहरे बहिन गउँवे में इहाँ रहत ही का? बहिन नाई रहत ही, एक जनी बहिन लागत ही, उन्हीं के लड़का हुए। लड़का हुए? हाँ। यही का दियो पैसवा? हाँ, नहीं। तो ई बताओ, हाँ। बाबूलाल, तोहे पैसा काम रहा तो तू हमसे ना मांग पाए रहा, तू हियाँ काहे आए भैया पैसा मांगे? अरे हम चला आएन, जब वो मांगे दे देत रहे तो हम चला आएन। अब हम समझ गए बप्पा, अब हमें ना बताओ, इनका सबके कुछ चक्कर चलत है। कवन चक्कर चलत है यार? हम रखबे ना करब, इन्हें तू लेके जाओ। जब ये तुका पैसा दे सकत ही, तब और कुछ दे सकत ही ना, इन्हें तू लेके जाओ। अरे यार, तोहार दिमाग खराब है। दिमाग खराब है? तो? ई बताओ बाबूलाल, तू काहे भैया इतना बड़ा बवाल ठान दिहो? मने हम कौन बवाल ठान देन भैया? तोहरे नजर से ही पूरा बवाल ठना है। तो हम का कियन, हम तो कुछ कहबो ना कियन, वही दिन आयन मिलन, इनसे जुड़ते चला गयन। तू सार पैसा का करे मांगत हो? हमें काम रहा तो मांगेन ना। तो काम रहा हमसे मांग सकत रहे हो ना, हमरे मेहरारू मांगे कौन जरूरत रहा तुमका? तो तू हरदम मिलत थोड़ी हो। तू न लेके जाओ, हम न रखबे ना करब अपने खिया। अरे यार, तो हम कहाँ लेके जाबे? तो तुका इनसे मोहब्बत ना है? अरे हमें मोहब्बत थोड़ी है, उनसे कौन मोहब्बत है हमें यार, हमें तो पैसा से मोहब्बत है। तू मांगो पैसा उनसे, देखो दिए थे। भैया देखो, पैसा धरे उठाए रही, लइ लिए सही, पैसा हम तोहे दे देबे, तू काहे इतना भड़कत हो, परेशान हम ना हो। पैसा लेबे ना करब, नहीं राख पाएब। अब हमरे आँखी निकाह से लइ जाओ कोनो मेर के, लइ जाओ बप्पा, नहीं तो बवाल होइ जाई, अभी मारपीट होइ जाई कुल। कवन बवाल होइ जाई यार? मारी नाक काट लियो तोहरे सब। सब पकड़त हो और हमरे घरे ही आई के। देखो, हाथ वाथ ना उठाना, जब हम मारे शुरू करब ना, तो तोरे घर भले हम मार लेटाए देब जुड़ते। हे बाबूलाल, तनी होश में बतवाओ, ठीक है? अरे, तो ई सार मारत काहे हो? अरे, मारित काहे खाए? मारित काहे खाए? तो? एक तो मारो, हमार घर बर्बाद कर दियो, का तो मारत काहे खाए? हम का बर्बाद कर देन, तो रखते हो ना? ना राखब हम। तो ना रखो, हम का करियो का खरीदे, हम ओकर जिम्मेदार हन? उहे खाली तोहरे गाँव के हुए, ये ना इनसे पूछ के ना आवे चाही। उनसे का पूछ के आए, तो वहाँ हरदम घरे ना रहत। तू ले जा बप्पा इन्हें अब। तो लई तो जाबे करे भैया, कहूँ तोहरे खियाँ छोड़ दे, जब ना रखबो तो ना रखो भैया। हाँ, तो इहू का, ओहू का कुल का लई जा। हाँ, तो हम तो अपने चला जाबो। हाँ, तो जा। होइ सके तो एका जेल करवाए दियो सारे के यहाँ, कौनो केस में यहाँ लगवाए के। घंटा करवाए दियो जेल। जब घर, ये नहीं घर बर्बाद करत है तो का परछी है? अब प्रधान जी देखो, अगर गलती न ठहरत ना तो अब जवन मारी नहीं तो जनका मारी कि का बताई दी। मारो चाहे पीटो, ऐसे ले जाओ भैया, जब वो नाई वक्त सहमत है तो ले जाओ। राखब हो प्रधान, दूसर मेहरारू आई, बढ़िया मेहरारू लाई, घर फुकनी मेहरारू का मतलब है? इन्हें 1 लाख दे दे तो एक यहाँ उठा के दे दे है, अब इन्हें लाके कौन फायदा है? जब वो कहा तो सीधे पैसा काम लागत है तो हम चला जाइत है भैया। जा, इहू ले जाओ, इहू ले जाओ, जा भैया। हम तो जाबे करब यार। हाँ, जा, इनके साथ छोड़ जा। कहूँ रास्ता बिरस्ता मिले तो काट बहाई देब सरऊ। तो कुछ ना कह पे बोसार जाओ। हरामी सारे। साले दिमाग खराब किया है। चल। ना ठीक ही हो। बैठो। इतना समझाए के बावजूद तू मानी नहीं, आखिर में अरे बप्पा, ऐसन कुछ नहीं रहा, लेकिन अब काव कही? काव कही? अब चलो हुआँ घरे, अब वहीं अपन जिंदगी भर रहो और जौन लाइक the वह बनाओ खवाओ, हम वहीं पर ही रहो, और का कर? तुम्हारी नाक काट लिहो, अब का बताओ?